सरवा पागल हो गया है का एकदम? और? लेटरिन में काहे वैसे चेक करते हैं? ये दे देहिया में गरमी कलसी राजा जी, एगो घरे लगावा दिना एसी राजा जी। का सरवा इतनी गर्मी है? गर्मी के मारा हालत। देहिया में लगाई दी सायवा में हो राजा जी। ए राम रे, बहुत गर्मी बा। आई बा कि नाय लाइटिया। ओए मत करेजा, का होई गे तोरे? अरे होई गे। रुका, मिस्त्री वाले फोन लगाओ। अरे राजू, नहीं जौन पंखवा बनाए रहा, वो पंखवा कानी कहे खिलत बा बहुत। कितनी देर में आ जाबा? 10 मिनट लागे। हाँ, और दिनवा कैसे बनाए रहा, आवा तब तोहार हम गाँड़ मारब। ओए, फोन किन रहा का? का करे के? पंखवा में बनवाई का है? का बा तोरे पंखवा में? बहुत हिलत बा। हिलत बा? काहे हिलत राजू? पता नहीं। पता नहीं। बार बार। ये देखा था ने, पकड़ चल ले और यही देखा था ने। हाँ। गाड़ी में घुसे रहते, सही से रहा। हाँ। तो रहुआ पानी वानी पियब? मिनरल वाटर पी। नाड़ पिया था। वो थोड़ा समझा बनाए है, क्या बोलते हैं? और है करंट और सरवा एकदम लंठे उंठे है का रे? सरवा लाइटिया ना लगाए, स्विच ऊपर चेक करत बाटे। पागल हो गया है का एकदम? और? लाइटिया लगाए, वैसे चेक करते हैं। भोसड़ी की बहन गाड़ी मारा 50 जूते। चेक करते ही रेडी, अब जार पूरा, ई जार, एक जार कहीं नहीं रखे बे, मतलब अवशोषित कहीं नहीं रखे बे, कबो कबो करंटो ने अवशोषित कर ले, जब टच करबो मार जौन झटका ने वो वोल्ट ना चाहिए बा। अब और लड़वा धार के मार पड़े। लड़वा धरे, भाई लड़वा, भाई लड़वा धरे पाई नहीं, पढ़ी ले, भोसड़ी के ज्यादा अंग्रेजी चोदा था, अबे चोद दे अच्छा, ठंडा ही है। चेक कराई दे, ज्यादा झटके नहीं। अब की ना बनी ना, अगर ये पंखा रही है, तोरे गाड़ी में ना घुसा दी ना, तो का उखाए है तू? अरे तो डरावा, फिर ताइन बा, तो डरावा। कहाँ तोरे बाबू कहाँ है? पैसा वैसा लेबा? पैसा वैसा हम काट लिए, काट लिए, पैसे ना लगे। 800 रुपये ले रहे, मजाक लाड़ अगर मंगबो करता ना, तब वो ना दे सारे तो का। और पर्सनल नंबर जो के पंखा अगली दाएं बनाए रहे ना, वो पैसे पूरा वापस कर दे है, इज्जत से। जो ना, सब फ्री में आवत माल है। मतलब, जौन कहे तो वो सुना करा करा, ढेर इस तरह ना हो करा करा। मिस्त्री आदमी, मिस्त्री गाड़ जी मने को। पंखा भाई मार फाट गया जौन है। और ये सर वक्त देखा, हमरे करेजा कैसे सुई दे रहे थे? अरे तो हम जो तोड़ तबे तो हमारे ये बनवाए हो रे, हैं? अरे मार डरावा, मुँह दे। यही ढकेल चांद सर बोल लिए, तोरे घड़ा पाई चढ़ के मारा, ये जान लिए। जाते घरे। अगली बार अगर कान में ठोकी ठीक से न बना, मुँह में मार तोरे ठांस दे अभी का, याद रखे रहे। कुछ ज्यादा मैं सारे दे सारे, भाग जाए ऐसे। जात बड़वे की हाँ, ये चला जाकर ना बना, तब हम बुझियाओ बाबा एक बार। बहुत बना, इतना क्या बना, बोल। माल नाड़ धरे ही आवत है, मिस्त्री बने ही हाथ गए सब। No, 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 no. और इस सरवा फिर हिले लाग। एकरी मिस्त्री की, अरे जी ना, आज गुस्सा लगवा बा। नाहीं त आज हम मिस्त्री के घाव मार लेब, इहो बात बा। लगाई ये बोझो के ले फोन तो पहले पता लागे। सरवा तारो ओ हिलत बा। अरे बाप रे। तारो हिलत बा। रुका रहा, ओझा के ले फोन लगाई। तो हाँ। हमारे ओझा खड़ा रहा होत ही। हाँ। कौनी ओर? पंखवा पे। खड़ा कैसे रहा यार ए पे? आगू वाला खड़ा करी पंखवा, ओकरे बाद देखा हम आवत है। लेकिन यार हमार तो खड़ा ना होत है। अब अच्छा, ठीक है, हम आपन खड़ा करके बैठे हैं, आवा। अब बता ना। बस 2 मिनट रुका, हम 5 मिनट में आवत है। आधा घंटा रुकी, 5 मिनट में आ जाबा? हाँ। चला ठीक है। अब जय हो, जय हो। का हो पड़ोसी? अरे ओझा आ गया। हाँ, आ गया। अरे यार, हमार पंखवा कब्बे से हिलत बाटे। हिलत। तब देख ले, तब का जाने की का बा। का बा पंखवा में तोरे? मिस्त्री उस्त्री बुलाए रहा ना? मिस्त्री बुलाए रहे ने। चला ठीक, देखा थी फिर इतनी देर से अगर हमार पूजा पसंद आए हो, जल्दी से आज देखा का बात है, पंखा में का कमी बा। ये दी, ये खान पहलवान बरम, आवत जा, अब बस ललकार के अगर हमार पूजा खाए हो, आवत जा बा। आई गए, बोला, का पंखम? अरे, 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 बरम पूजे हैं, बरम। कहो, पंखो में यार बरम पूजे हैं, पड़ोसी तोरे। एका हमें जौन जौन हम काप तौन तौन तो काहे के पड़े? चला, ठीक बा, कहा। तब बैठी। बैठी। जानता है, जौन जौन कहा, सुना जी, तू बैठे रहा, हम झारे चालू करते, तू हूँ तोरे पंखवा के। हाँ, और मतलब हम कहब ना, कैसे हमार झराए? झारा पंखवा, तब तू झार दे, तोहार पंखो सही हो जाए, तू सही हो जाबे। हाँ, चला, कहा हम कहा थे। फिर कहा था, अब हमार बात दोहराउबो, तब हमार देवता जौन है गुस्सा जाए, तोरे डाल दे पंखा में, और डाल दे, कुल बिगड़ जाए। चला, ठीक बा। शांत तू रह। ओझा हा, हम सोखा ही। हाँ, केवल तू देखा गड़बड़ाई, हम जहाँ गड़बड़ाई बताया। हाँ, हम बीच बीच में देख लियो करा। हाँ, देख लिया। हाँ, तू ही ना पूजा करता, हम करी। हाँ, परम ओझा जवन करे होई, ओझा बैद सोखा, ओका तू काट छांट के फेंक दा। चला बाबा। जय कलकत्ते वाली काल भैरव से आके जल्दी से देख के बताओ का हुआ है। सही बा। ठीक बा, तब हम जात है, पड़ोसी उड़ोसी अपने ध्यान देवा करा। हाँ। नहीं हम चला जा, मान ला कबो भी एक आध महीने के देखे यही। हाँ। एक आध महीने के बाद फिर दिखाए रही, नहीं फिर ठेल देंगे। हाँ। ने? जाते हैं अपन देखत रहा। अब चले रच्चा सोए ले ले रही, अब तो ना सरवा दे दवा। अरे सर, अरे हो देखा, फिर हिले ले आ गई। अभी हम सोबे नहीं करब। अभी हम सोबे नहीं करब। अब एक काम करी, अपन खटिया उटिया बटोरी ले चली बहरे सूतब अब। अब सूतब बहरे। खटिया खड़ी कई दे तो। और हे देखा सरवा के, हम ओझाई कराए, बैदाई कराए, और ससुर हियाँ के, सरवा हियाँ के सोवा बाटे। किस मारा था? काहे मारा? सारे हम ओझाई कराए, बैदाई कराए। काहे मारता? तई पंखो हिलावत रहे ना? का करे हम पंखा हिले? हम तो अपने हियाँ से आए ही, अपन लेट गया बदवा में, घरे जब तोरे हियाँ से। आइए मारा था, मारा फूट गया बाबा। वैसे, ए भाई। कुछ मारबा, कुछ से। तोरे घर दुआर ना आइबे? मिल जाबे ना, घर दुआर ना तोरे? मिल जाबे ना, काट फेंक दे। मारो सारे ना, भाग ले, भाग। आज बात दिखाई नहीं पड़े।